हम ना। ई बताओ हमका। हाँ। कि ये जौन बड़े बड़े नेता लोग हैं, हाँ। बहुत बड़े बड़े पद पे नेता लोग, हाँ, हाँ। बड़ी बड़ी जहाज में घूमत हैं। हाँ, हाँ। तो ये काहे नेता और मंत्री। हाँ, सफेद कलर के काहे कपड़ा पहिरत हैं ज्यादा? ये? हाँ। ये सफेद कलर का जानो काहे के पहिरत है? हाँ। सफेद कब पहिरा जात है? कब? जब लोग फूके रहो। हाँ। हाँ। ये जनता का सब फूक खा के बगल हो जात है, तब पहिर के घूमत है। हाँ। इनके माने सब खत्म है मामला। हाँ। कुछ हो जाए, कोनो मुद्दा हो जाए, इनका आवाज ना उठावे के कहूँ। हाँ। और ना कुछ केहू सुने के है। तो जब कुछ नाहीं सुने के केहू का, हाँ। तब इनका काव जनबू? तो जनता के निगाह में ये काव है? मरा है। बिल्कुल डेड बॉडी है। हाँ? हाँ, डेड बॉडी। कुछ बोले क हइये नहीं है। कुछ नहीं बोले के, ना कुछ जनता जाए, ना कुछ करहिन का है इनका। हाँ? कुछ नहीं करे के। खाली 5 साल बाद अइहैं, वोट दे दियो भैया। हाँ। खूब गोड़न तेल लगइहैं। हाँ, वोट दे दियो बस, ओकरे बाद तो है ना मिलिहैं 5 साल।